भइया, बाबू, बहिनी, केतने खुशी के बात बाटे। हमरे राम प्रभु श्री राम जी अयोध्या में आवत बाटे, केतने खुशी के बात बाटे। अपने आजा बाबा सब ये सोचत सोचत रहि गए, भगवान का प्यारा होइ गए कि राम मंदिर अब बनी, राम मंदिर अब बनी, लेकिन उनके सबके जमाना में राम मंदिर बन नाहीं पाई पिछले 500 साल से ना। अब अपने सबके जमाना में राम मंदिर का उद्घाटन हो जात बाटे, ऐसे बढ़कर खुशी जीवन में हमें कुछ नहीं मिल सकत है। एका हम देख लिहन तो समझ लियो कि हम काव कही स्वर्ग के प्राप्ति पाई गए। लेकिन तब काव बताई, मोदी जी मना कइ दिहे बाटे कि नाहीं आइ सकत बाटे, कौनी मेर से जाए, हमार जियरा वरा एकदम से छटपटात बाटे। काव बताई हम आप लोग से ना, अपने अंदर के दुख बयान नाहीं कइ सकित बाटे, कैसे कही हम। अरे अम्मा, का भवा नाहीं जा सकत हो? जैसे पहले बार जब राम प्रभु लंका से ना रावण के मार के हिया अयोध्या में हिया वापस आइन ना, तब सब दिवाली मनावत है, वैसे अब भी 22 जनवरी के हिया हर साल सब जने दिवाली मनइहैं। एकरे नाते कि 500 साल बाद श्री राम प्रभु अयोध्या में हिया पधारे वाला बाटे, तो हर साल दिवाली 22 जनवरी के धूमधाम से मनाई जाए। हम तो इहे सब मनोकामना करी, तो इहे सोचित बाटे। तो हमरे जितना सब्सक्राइबर लोग देखत हैं, आप लोग भी अब के साल नहीं, हर साल 22 जनवरी के इतना धूमधाम से दिवाली मनाओ, इतना धूमधाम से दिवाली मनाओ कि सबका पता चले कि हाँ, हमारे राम प्रभु यही तारीख के आइन ना अयोध्या में। अरे अम्मा, हम तो एका कहत रहन ना कि गाँव गढ़ी वाले सब जाते बाटी है। अरे राम मंदिर पर नाई पहुँच पइहैं, जन्मभूमि के लगा नाई पहुँच पइहैं, लेकिन तो अयोध्या के बहरवा बाईपासवा के लगा रहि के आपन नारा वारा लगइहैं। तो हमार बतिया मानो, वहीं चली जाओ, वहीं समझियो तोहार बैकुंठ धाम मिल जाए तुहैं, अगर जो वहाँ पहुँच गई तो। अरे काव कही, इतने खुशी का बात बाटे, गाँव जवार में सब लोग जहाँ देखो तहाँ खाली राम मंदिर, राम मंदिर, राम मंदिर, राम प्रभु आवत है। अब समझ लियो कि ई चीज अपने सबके समय में हुअत बाटे, इससे इतने बड़ा वाला गर्व बात और कौनो चीज ना हो सकत है, ऐसे बढ़ के, एका जान लियो, काव कही अब। अरे उ गनवा कैसे बाटे कि राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, हो मेरे झोपड़े के भाग सारे खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, हो राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। अरे हाँ हो भाभी, तू सही कहत बाटू। अरे 22 तारीख के आपन गाँव, जवार, टोला, मोहल्ला यही में जगमगाई, यही में जगमगाई। अरे भाई, सबका ना इंतजार है, हमही तुही के थोड़ी ना, सब अगोरत बाटे, हमरे तोहरे जैसा सबके अंदर भक्ति भावना बाटे। अरे श्री राम प्रभु बताओ, जब 14 वर्ष बाद खाली खाल आइन ना वनवास काट के हियाँ, तब इतना खुशी, इतना जश्न मनाई गया अयोध्या में हियाँ। अब तो 500 साल बाद ही आवत है, तब सोचो भाभी कि कितना खुशी रही सबके अंदर, कौन मेर से मनइहैं। अरे वह गोला पटाखा, वह दिया, अगरबत्ती, जवन हो सके तवन सब लेके आवे और यह खुशी का जाहिर करे देश के सामने कि हाँ, और जवन बाकी देश है ना, देख के जलि मरे कि बताओ हिंदू धर्म में यहाँ कितना बढ़िया से त्योहार मनाई जात है। अरे आपन हिंदू धर्म हमेशा से ना सब का है कि अब ना जौन है अपने लड़के बच्चे सब भूलत जात है, लेकिन तो उनका बताई बहुत जरूरी है। एका ध्यान रखे रहो, अपन संस्कृति का है, अपन कल्चर का है, अपने पूर्वज का है, ई सब चीज बताई बहुत जरूरी है। अरे मोटका, तुमसे का बताई, हमरे जमाना में ही हमरे बुढ़ऊ उढ़ऊ सब राम मंदिर खातिर लड़त लड़त मर गए, लेकिन तो ई जौन बाबर रहा दहिजरा क पुतवा, आए कहिया राम मंदिर के ढांचा गिराए के ओपे बाबरी मस्जिद गिराए गवा, और वही खत्ती लड़त लड़त शहीद होई गए, समझ लियो, राम मंदिर खत्ती एकदम से ना अपन जान गंवाए दीन सब जने मिलके। लेकिन तो एका जान लियो कि वही लोग के बाद फिर ओकरे बाद जे आवा, तै राम मंदिर खातिर डटके लड़ा, डटके खड़ा रहा। और आज के समय में हियाँ राम मंदिर बनके तैयार होए बाटे, ओकर उद्घाटन होत बाटे, तो सोच समझ लियो बच्ची कि इससे बढ़के खुशी ना कब्बो मिल नाहीं सकत बाटे जीवन में हियाँ, एका जान लियो। और अपने लड़कन बच्चन के हियाँ बताई बहुत जरूरी बाटे कि अपन संस्कृति का हुआ है, अपन कल्चर का हुआ है, अपने भारत में हियाँ सनातनी धर्म के हियाँ पहचान का हुआ है, ई सब बताई बहुत जरूरी बाटे। ई सब बहुत लोग ज्यादा धीरे धीरे भूलत जात हैं, लेकिन एका जहिया भूल जइहैं ना, वही दिन धरती पर परलय आइब जरूरी बाटे। अरे कापी किताब में बहिनी हमेशा यह पढ़ाई है खाली खाल कि बाबर के हुए, गजनी के हुए, अकबर के हुए, यह कुल खाली खाल पढ़ाई गए। एका कुल तो पढ़ाई नहीं गए कि राम मंदिर के बारे में हिया, या राम जी के बारे में हिया, कि या वीर सिंह के बारे में हिया, या संभाजी के बारे में हिया, या पृथ्वीराज जी के बारे में हिया, या महाराणा प्रताप के बारे में हिया, या राणा सांगा के बारे में हिया, ये लोग के बारे में पता बताई नहीं गए। अब्बे कौनो नया लड़के से शहर में जाए के पूछ लियो ना, तो बताए ना पाई कि दशरथ के पत्नी के नाव का रहा, दशरथ जी के पिताजी के नाव का रहा। अरे हाँ, हाँ अम्मा, तू सही कहत बाटिउ। अरे कम से कम 75% लोग क नाहीं पता होई अबहीं कि दशरथ जी के पिताजी के नाम का रहा। हाँ, मेघनाथ के पत्नी के नाव का रहा, रावण के पत्नी के नाव का रहा। शहर में जितना लड़के हैं उनका तो बहुत कमै लोग क पता होई। अरे यस भैया, बाबू, बहिनी, आपन संस्कृति ना भूलो और ये वीडियो के ढेर से ढेर लोग के लगे शेयर करो, ताकि अपने संस्कृति, अपने कल्चर और अपने धर्म के बारे में जाने और जाने की कोशिश करें। ई चीज कब्बो ना भूला भैया, आपन पहचान इहे हुए, हिंदू के पहचान इहे हुए, सनातनी के पहचान इहे हुए कि अपने धर्म के बारे में ज्ञान रखो, अपने संस्कृति के बारे में जानो। अरे हाँ भाभी, सही कहत बाटू। अबहीं यूट्यूब वगैरह इंस्टाग्राम पे देखित बाटे, दू ठो लड़के हैं, आपन कल्चर बढ़ावत हैं आगे, आपन संस्कृति के लेके आए के सबके सामने रखत हैं, बढ़ावत हैं, धोती पहिन के आपन वीडियो वगैरह बनावत हैं और हमें चलत हैं। बताओ, उनके अंदर शर्म नाहीं है? काहे के शर्म भाई? आपन कल्चर हुए, आपन संस्कृति हुए, कौने बात के शर्म? हम काहे आपन कल्चर अपनावे खातिर, आपन संस्कृति के प्रति चले गए, काहे हम शर्माई? देखो भैया, आप लोग भी अब समझ जाओ थोड़ा सा। भैया, बाबू, बहिनी, आप लोग को अगर से ये वीडियो अच्छा लगा हुआ है और आप अपने संस्कृति के बारे में, अपने कल्चर के बारे में, अपने सनातनी धर्म के बारे में जाने के इच्छुक हैं, तो आगे वीडियो सेंड करा जाए, ताकि वे भी जाने के इच्छुक हों। ऐसे लोग के में जागरूकता फैलावा जाए। तो वीडियो का लाइक करा जाए, कमेंट करा जाए, सब्सक्राइब करा जाए और आगे जरूर भेजा जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, तब तक राम मंदिर के उद्घाटन का तैयारी करा जाए अपने घर पे, दिया, अगरबत्ती, कपूर जो भी हुए, धूमधाम से एकदम गोला फटाका के साथ। जय सिया राम।